बाबू। भैया। आज एक्कौ मसनिया देखात नाहीं हो जौन उड़त ही। अरे, डरनवा के बात करत हो बाबा। डरनवा ना यार, जौन मसनिया ऊपर उड़त ही तब फटकुइया खींचत हैं। अच्छा, वो ड्रोन, ड्रोन। ट्रेनवा, ट्रेनवा। हाँ, वह। नहीं, ट्रेनवा नहीं, ड्रोन। हाँ, तो आज ऐसे एक्को गई नाहीं है, आए जे हैं तो जान लो कि अब उनके लिए सही ना है। हाँ, जाहू ना देख। बंदूक? हाँ। बंदूक रखे है हो। सही भैया। सही है। सुनो। अरे, हमरे घरा केउ नाई है, सब पहरा दियत बाटे। आओ जल्दी से, ज्यादा देर ना लगाओ, नहीं तो आए वाए जइहैं बप्पा वप्पा, तो नाई चल मिली। हाँ, ठीक है, आओ। कहाँ यार, तोहरे मोहरवे तो खड़ा रहन, कौन जरूरत फोन लगा के तुरंते तुमका? हाँ, तो इतना देर से का करत रहो तू? रास्ता पेड़ा देखा रहन कि मामला साफ है कि नाई साफ है। हाँ, तो सब पहरा दिए गा है। एक काम करो। का? हे, बैगवा ले ली। अरे यार, बैगवा तू का करे लेबो? जान बची लाखों उपाय, चलो हुआँ खरीद दिया भाई बम्बई में यहाँ। हाँ, चलो तब। आओ, आओ। देखात ना है बच्चा को। अब नहीं देखात। का बाबा, तू हियाँ का करत हो? का भा बच्चा? तू हियाँ ड्रोन देखत हो, चोर रखा तो तार पतोहिया हुआँ भाग गए। पतोहिया भाग गए? हाँ, भाग गए। अरे, का बात करत हो? या, ये सब गांव भरे में हल्ला है, इन्हें सबका भाई मालूम है ना, यहाँ बैठा रहा तोरे सब, ये पंचायत करो। चोर छोड़ो बाबू, चोर के साथ साथ अब छिनरो रखाओ। अरे भागो अपने अपने घरे चलो यार। चलो, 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 चलो। ये फलाने के यहाँ चोरी होइगा। हाँ। अरे चलो, पतोहिया भाग गई कि चोरी होइगा, आओ। पतोहिया भाग गई कोई। अरे चलो, छोरवन, छिछोरवन दोनों देखा जाए।